कहो, खाना वाना खाया कि नहीं? अरे भैया जयराम। अरे अगुआ भैया, का हाल है? ठीक है। हाँ, जौन कहे रहे सदिया का, का बोला? हाँ यार, देखे आवत हैं। आवत हैं? हाँ, लेकिन जौन हम कहब, हाँ, हाँ। ओमा हाँ में हाँ मिलाए रहा। चलो ठीक है, जौन जौन कहबे मिलाए रहबे यार। क्योंकि उनका बहुत बड़ी बड़ी बताए हैं। अच्छा, हाँ, के यहाँ का? बहुत यहाँ के ही। चला ठीक है, आवे तो द्या। हाँ। आवे तो बताइए। ठीक है। हाँ। अरे, ये की है भैया? हाँ, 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 भैया, जरा। और भैया, बैठा, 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 बैठा। बैठा हो, अगुआ भैया, बैठा। बैठा भैया। हाँ, बैठा। का हाल यार भैया? ठीक है। ठीक है। इनके पास जौन बताए रहे, हाँ, पूरा देखत है, ये सब बगिया, हाँ, हाँ। ये नहीं किया। ये, अच्छा। जौन ये इतना सब है, अच्छा, ये, अच्छा। नहीं किया। बाकी जौन अब ट्रैक्टर उक्टर बताए रहे ना, हाँ, हाँ। सब निकल गया है जो मारे। अच्छा, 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 हाँ। मारे जहाँ। हाँ। अच्छा, लालतोष ये है? हाँ, लड़को ये है। अच्छा, अच्छा। भैया, कितना पढ़े यार? ये साल सारी में आएगा। हाँ, हाँ, हाँ। सरकारी नौकरी चलाते हैं? क्या भैया? सरकारी नौकरी चलाते हैं? अच्छा। ठीक है। ठीक है, हम चल ली। हाँ, चलिए, हम आवत रही, हाँ, हाँ, हो जावा। भैया हो भैया। हाँ भाई। सही बताई तो हमरे कुछ नहीं है ज्यादा। अच्छा। जौन उ अगुआ भैया हकेन है, हाँ, हाँ। वो सब गलत आटा है। अच्छा, सुन नहीं है। नहीं, उतना कुछ नहीं आवे, लड़को ही पढ़ता है। अच्छा, पढ़ता है। हाँ, जौन कहा था सरकारी नौकरी पाया है, सरकारी नौकरी वोकरी नहीं पाया है। हाँ। अबे पढ़ता है। अच्छा। और भैया, खेत ओत बहुत कम है, समझे, अच्छा, भैया? ठीक है, बैठा, बैठा तू, यही बैठा। बिना हम ई नहीं सोचता है कि लेकिन ये सारा जरारी वामन लेत है यार। हाँ। सारा लेत है ना, उनका आवे का बताई थे यार, वो केहू दिन जल्दी बताओ चल रही है। का करती? आओ, अजुआ का है। तू जौन जरारी इतना लेत है, तेरे तू दिन जल्दी बताओ चल जाए, इसे बोलते, बता, बता है। हाँ? बता, बता, इनसे बहुत सीधा दिन जल्दी बताओ चले तू आवा है। अरे यार भैया। जा, 20,000 ले लेगा, तू सोई ना दे, 10-20,000 तो हम ऐसो दे दी, तू जानता नहीं। लेकिन जौन दादा, ये इतना बड़ा, वो इतना नहीं हाथे चाहिए, समझा? दूसरे जिंदगी नहीं बितावे चले चाहिए। अब आप ही बताओ है, ना खूब लंबा के आप दोबारा दिखाए ना पड़े हमारे सामने, बता देते हैं। अब हाँ। भैया हो। हाँ भैया। इनसे सब बियाह हुआ ना, काहे चुरावा तुरा? और ठीक है। ना, बियाह तो हम नहीं से करवाऊँ बेटा, हाँ, अरे भैया, बहुत अच्छा आदमी है तू यार। और बियाह होए जराया ना, और बियाह के कंफर्म मारे, ठीक, हम चलते हैं। ठीक है, कंफर्म है, फिर बियाह हुआ। बियाह के एकदम कंफर्म है, डेट वो दूर से बताऊंगा फिर, ठीक है? ठीक है, ठीक है, चलो भैया, चलते हैं फिर। तुमसे अच्छा आदमी कहूँ ना मिले।